तू चेक करा दे बस। छोड़ पहले, चेक करा ले। ले खोलो। अरे तू खोल, हम ना खोला। खोला तू ना। हम ना खोला, तू खोला। तू चोरी लगा तो तू खोला। एक काम करा, तू खोला, पता चला। कहाँ गई रहाई दे? तू भैया बने है तो खेला, खोला बस। का बा होई? देख ले। ये देखा, हमका फंसावे खातिर रखा है, हम ना जानी थी। इनका देखा हो। का रे, तहार एकदम दिमाग खराब होइ गया है का? का खराब है बताओ दिमाग? तोहका हम घरे हती त आके खेते में काहे बैठी हते? काहे ना बैठी रह, बैठी रहब। गौना वाले जे देखिहैं का कहिहैं यार? का कहिहैं का बाटे? तोरे घरे में एको पैसे की इज्जत आहे माय? ना है, तू हमरे घर वाले की इज्जत कर तू। हाँ, हाँ, बिना इज्जत के चली आए ना, सबके इज्जत करी हम। हम जान देत न का है तू ऐंठत बाटू। तहार नजर हमरे बाबू ही 15 लाख रुपयुआ पर है। हाँ, हाँ, नजर है। उन्हीं दुनो जने करत है ना, उन्हीं दुनो जने दे दइहैं, तू हाथे मलत रहि जाबे, हाँ। दे देबे करिहैं, कब हमरे बाबू के सेवा करे बाटू तू? अब तो सेवा करते ही हम। हाँ, 15 लाख रुपयो रखे है ना, ई बरे सेवा करती है तू। तोसे एक ही बात कहते को करे के पड़े, ठीक है ना? करबे तो हम मूड़ फोड़ डालब हम। जब से शादी भा तोहार बातें मानता ही, तबे आज हम बर्बाद होइ गया ही। कौन हमार बात मान के तू बर्बाद होइ गया, बतावा? जौन कहे चाहत हो सीधे सीधे कहा, समझू? तो सुना, खेत आधा बंटवाई ले, बाग आधा बंटवाई ले और घर आधा बंटवाई ले, ठीक है? बंटवाई का करी? केउ खाते बेच दे। अरे बेच दे तो रहबू कहाँ तू चली है बतावा? हमरे नैहरे रहे, ठीक है? हुआँ तहार इज्जत होए। अच्छा, हमरे बाबू यहीं बरे हमार बियाह करे हैं। चलिए हम खेत बेच दी, घर बेच दी। चलिए बताओ, एक काम ना करी? अब बतावा। जौन हुआँ घर है सब बेच दी, और तोहरे बाबू के की अपने घर वाली झुग्गी दे देब, वही में पड़ा रहिहैं। तहार दिमाग खराब होइ गया का? हमार बाबू झुग्गी में रहिहैं? हाँ, अपने बाप के ऊपर बात है, छनछनाती हैं। काहे ना छनछनाई, बताओ, तहार बाप रहे तो झुग्गी में? काहे रहा है, ना बेचब हियाँ के। कैसे ना बेचबा? हमरे साथे रहा कोई, हमार बात माने के पड़े। ना मानब, तहार बात बहुत मान चुके हम, समझू? अब हियाँ से उठ ले, चला घरे। ना जाब। चलती है ना भाई, हमारे यहाँ हाथ उठ गए, बताए देते। उठावा तू हमरे ऊपर हाथ, उठावा तू आज। हियाँ से चली चला अब। नाहीं तू हमरे पर हाथ उठावा। पगलान ये का हाथ वाथ उठाए ही? नाहीं उठावा हमरे पर हाथ तू आज। का रे तै बेइज्जती करावत यहाँ? देखत ये सब आवत जात लखत ये हैं। सही देखत ये तहार सहुरवा। मतलब तहार सहुर बहुत नीक है? हाँ, नीक तो हइगे मा सहुर। चल पहले हियाँ से घरे। हम जौन कहे यही पे रहे तू बात पे। ए भैया रुका। का बाटे? कहाँ मिली ये? जाए खेते में बैठी रही। केथा बिना हुआँ बैठी रही? असल में इनके दीदी और जीजे के बीच में झगड़ा होइ गया। हाँ। तो दोनों जने अलग पहुँच गए रहे ना। अच्छा। हाँ, तो वह इनके दीदी के ठंडी लग गई। तोहे दीदी ठंडी लग जा, हमार देहिया जिन जराओ, ठीक है? हमसे ज्यादा ऐंठा जिन करा, समझो। तू जिन ऐंठा, काहे बकवास करता है? बकवास करता है? हाँ, मैं दीदी जीजा में कब झगड़ा भा? मुँह बंद करे रहू अब। का बा, टुल्लुआ ना चलता का, जौन हथवा भरत है? नाहीं भैया, खराब होइ गया मोटर के, तनिक देख लेता तो। अरे, तो हम बोरिंगिया में कैसे हिलब? अरे, हमरे कहा के मतलब स्टार्टरवा चेक कर लिया। चल। कहाँ, कहाँ, कहाँ हो जाता है? अरे, तनी सही कहि दी। नाहीं, घरे में चला। पगलानी का तो। कहा तो चला ना, तो घरे में बताई आज। अजीब मेहरारू है ई। सौकट ही। बाबू हो। हाँ। गेटवा खोला। अरे बेटवा, जब गेटवा खोला हम का करे, पैसा बर्बाद करे इतना? अरे एकदम खोले ना कहत है यार बाबू। तो? गेटवा खोला, अंदरवा चले के है। ए है यार, ध्यान है ना हमरे। ए बेटवा, देख ना पाए, उठा ले। यार तोहार बाबू बे गदलैया आदत गए ना, हँसी मजाक वाला यार। आगे खोले के है तो खोला था हेमुर के। अरे यार, तई तोका पीछा ही जाए रहन बेटवा। गेटवा तो अगवा में खुलत है, कौनो जरूर है हेमू खींच खोल दे। अच्छा, हम खुलत रहन है। चला ले उठावा। चला। चला अंदर। छोड़ दी हो, हम सजाते हैं। का करती है यहाँ? ए, बचा ले। नहीं, भौजाई बात माना। ए, का बोले तो बचा ले, मारो दिया है। मोटर बनवाई ले। जा मोटर बनवा। अरे, का भगवान जाने, छोड़ के जा रही। ना छोड़े। अरे, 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 ए, बाबू, बाबू। चल। गए, भागत हाँ। वैसे रख दे। तबे हियाँ का करता था यार? ये बोझो गिनत रहे। है, बोझ गिना जाता, अंदर से गिनत, बाहर से गिनत की? हैं? वैसे बैठे रहे। आई, अखिया में करे का बा करिया करिया बाबू? जीना पर से गिर पड़े। अरे सर, ऐसे जीना पर कैसे गिर पड़े इस तरह? सरक के गिर गए है बाबू। अरे जीना पर से गिरे, तोरे दोनों आँखी में लागा चोट। हाँ। ई जीना क मार ना बा बाबू जी। साफ साफ बता देना, मारब है तोका हम। ई हसीना क मार आटे, जीना क मार ना भाई, हसीना क मार आई। ओहो, हमको लागत है ऐसे। का बतिया बे, जौन तो का बतिया बताओ सही सही। बात कुछ नहीं ना, बस वैसे मारी है। अरे केथा बिना मारी बताऊ बे, समझोत नहीं। बाबू कहत रही आधा खेत, आधा बगिया, आधा घर बटाई ल्या, बेच चला हमरे नैहरे में रहे, उहे मानत ना रहे तो मारी है। उन्हों के लिए आया, तू चली आओ लालू ठेहुन, ससुर नाती एको पैसा काम करे जिन कहा आया ही, सब बटावा साले। अब उनका समझाई ल्या, सुधर जाए। अरे यार, उनका समझौते तो रहे, तब पाए यही। तो हाँ यार, मनसेधू जिंदगी बेकार है, बतावा, मेहरारू चल के तोका मारत ही है। अब भागा, तू ज्यादा जिन बोला है। बताओ बाबू, हम ज्यादा बोलते ही। अच्छा, का मतलब ये ज्यादा बोलता हाँ? तोहरे दमरी भरे सहूर ना उनका समझावे क्या? तुम्हें समझाए दे ना। हम का समझा, हमरे समझाए, समझिए भाई? मतलब जब मनसेधू कहे मेहरारू ना रहा दिया तो बाबू कहे मेहरारू रहे, मतलब पतो रहे। कैसे उड़ा दे, एको पैसा सहूर नहीं ना। चवन्नी भरे के नाई ने, पढ़े लिखे सब बेकार ही हैं। गए यहाँ ससुराल सब सिखाई पढ़ाई है ना ये। बहुत सिखा पढ़ाई बतावत है। तब का करी, कैसे मारे हैं तोका? और चूल्हा बर्तन झाड़ू कैला सथवा जाए के उठेंगे। चूल्हा में लकड़ी लगावा जाए के बैठी रहा वहीं। ना बाबू, मरवइया मौर, असल हम मेहरारू फांस ना उठाए ने। ऐ सबसे बहुत ठीक जाता है तू। एकदम सटीक रास्ता पकड़े है। ई रास्ता एकदम जिंदगी भर के लिए जान ला तोका अमीर कइ दे। चला बाबू, नहाए धोए, कुछ नाश्ता पानी हो। चलाओ, चली। लेवाओ 15 लाख रुपये, सब जने ही बिदम मर कटि जात रहेन हैं। अब 15 लाख रुपये हमरे पास रहे। बंद हो जल्दी। बाबू। हाँ। जा बैठी यहाँ, जा तू बात करा। हाँ, जाता ना, पूछता नहीं। देखा, अगर हम बात करब, जान ला कीड़ा के बिली में हाथ डाला भैया। ए लौंडे। हाँ बाबू। चुप कर जाता, पूछ। ना बाबू, देखा, हमको बाद में फिर दिक्कत हो सकत है। ससुर नाती तोहार दू जना चौका लिया पछवाड़ा। आओ, हम पूछत ही। ए दुल्हन। का भा? ई बताओ, तोहे लाज शरम है कि ना तनिको? का भा? बेटवा के मारू काहे बिना तू? काहे ना मार सकित? मार सकित उनका हम। अरे हम तोसी मारे खातिर बियाहे यही। गलती करी मार खइहैं। कौन गलती करे है? कौन गलती करे जौन मारत रहा तू हमेशा? अरे मोटर जात रहन बनवे भौजाई के। यह देखा, यह मार चला के तोहरे। हाँ, यह लागे। अरे तो का भा मोटर बनवे जात हन तो स्टार्टर? नहीं ना बनो तो हमार बात मानिए ना। अच्छा, यह करते नहीं हा, तोहका जानता ही हम। तोहका तब बाबू समझावत रहे कि बियाह ये कर, लेकिन तब तो तू लुबलुबलान रह गवा थी, बेटवा के बियाह कर दी। तनहु तो अगुआ रही ही। हे भाई, ये सुना, सुख मना, हम बियाह कैले तोरे भाई से, और क्यों बियाह ना करत तोरे भाई से? अरे तोहरे बारे में सब जानतो रहा हूँ, ये तोहरे किया के ना, ही से, हाँ। हमहू जानते हैं इनके बारे में, चलिए आया है। ये टपर टपर जबान चलाओ, कह दे बस होई गए। नहीं, तुसे ना चलावत है जबान। जबान बताओ, ये बाप महतारी की इज्जतो करे के चाही। कौन इज्जत है तोहर? अरे देखा तही जौन इज्जत करती है, एमू देखा या। चितवा का? इनके समझ में नहीं आए बाबू। चुप रहा, नहीं तो और मारब हम। एक चुप, हजार चुप बता देता ही। चुप रहा बुढ़ऊ। रहा दे बाबू। बताओ उनका। 200 सादा पन्ना हो तब वही मुँह ना चपका देना, चपक जाए इनके। अरे भैया, तू जिन बोला, ठीक है, अपन देख ला पहिले। इहे तो कमी है, तोका हम हाथ ना लगा सकिन। का करबे इनका अब तू, बोला? का करब हम? हमरे रंज लाई फैसला करवा, हटवा देब इनका, बता देती साफ हम। अरे यार, चला पहले बाबू छोड़ा, पहले दोनों जने जब राजी हो तब फैसला करा देबे। इनके जब रहन मन है तो ऐसे। अरे तो यार, उल्टा सीधा बोलिए। चला बाबू, रहे दे, जाने इनके समझ में नहीं आए, इनके दिमाग में गोबर घोरा है। हाँ, बुढ़ा गए हैं तो समझ में आए इनके। तोका समझाई दी हम? हाँ? चला ये बाबू। का समझबू? बाबू, चला यार। चला यार, तू कहा था चला तब घरे में। समझते ना, बाद में दिक्कत हमका हो यार। तब तो सुरती लोभान रही हैं सब जनी। ले सुरती लेके चाटा हुआ है। ले झेले अब। आ ये यहाँ जवन झांखर बोए दे यहाँ घरे में की। अरे भैया, तू चला जा हियाँ से। हाँ, हमसे पंचायत कर रहे हैं। का सोचत हा बाबू? का सोचे बेटवा, जब से तू आया, तोहार मेहरारू मान लिया सुधर गए, और छोटकई पतवा जौन नचान नचाए बा, ओतरा नौटंकी के नचनिया नहीं नचते। तोका इवने कहत रहे बाबू, नौटंकी के नगाड़ा बन के रहा। मतलब? मतलब जब तू कड़मड़ा ना, तोहरे आगे केहू बोल ना पावे। हाँ बेटवा, कहा तो सही है। लेकिन तू है एकदम छुई मुई के पाती ऐसे रहा बटुआ। अरे तो का कही, लली लाठी चली मारी पीटी यार। अरे हम कहते घर दुआर तोहार या, जब तू बोलबे ना तो कैसे न अगला का होती तोहरे ऊपर चढ़े। यह करनवा आटे आज इज्जत ना न हमाए। चला सब छोड़े, कहाँ गओ हियाँ बताओ? सुनात हो, चली आवा। ये तो मेहररुए घरे में बाबू घुसी रहती, पता ना का करती, सुनबे ना करती तनको। अरे तब वो लाख दर्जे हैं तोहरे दुल्हन, यहाँ आइए। का बाटे? काम करा तनी पानी भर दे, बाबू नहा ले, हमहू नहा ली, जाई बैंक। टंकिया के पनिया से नहा लेत जा। लाग बर्फ डाल दे टंकिया में, नहा ली। भरत है, तो मोटर खराब होइ गया, हाथे से पानी भरे को होता है। बेटा चल के तुहिन भर ले, रहा दे उनका। ना बाबू, तू ना जानता है। इनसे ऐसे काम करावे के चाहिए। वो तो सही नहीं आटे। नहीं, इनके सबके जंगरे पे जानता है, गीत कौआ बैठा बा, ये सब काम करे के जिन कहा। अरे तबो पतवा लाख दर्जे बा, बतावत हा, तू इतना ना बोले के चाही। मतलब जब पोछा लगावत रहा तो बहुत अच्छी रही ने, हैं? अरे उ दिन भूल गया। उ दिन अब भूल जा। आया है, चला हाथ गोड़ धो चली। कहो कुसली, कुसली। का बा? अरे बहरवा उबे यार। का बा भाई? तनी हमारी दवाई लिया चलते यार। हे के? हाँ यार। का भवाई? फरसिया पे यार पानी अड़ा रहा है, वह सरक के गिर पड़े है। रुका, ठंडी बहुत पड़ती है ना। हाँ। ओठवा फाट जात, तनिक वासलीन लगा ली, चलते हैं। ये देखता ठंडी में जितना रणुआ उनका पिछवाड़ा फाटी पड़ी है, तो हाथ यार होठे फाटता है। चला जल्दी यार, साइकिले ले ले है। चला साइकिल ले लेते हैं। बाबू तनी जल्दी आ, नहीं बैंक बंद हो जाए। बाबू। ये ताला हमारे कैसे टूट? अरे राम हो, तो लुट गए, बर्बाद हो गए। अरे बेटवा, लुट गए हम तो, बर्बाद हो गए। का बा बाबू? अरे बेटवा, पेटी के ताला कान के तोड़ के चक्का चोरा लइ गवा। कैसन भाई बाबू? अरे गए देखा थी तो हइये ना, ताला टूट हो हमा। ये बता बाबू, पेटी ताला टूटा, तू जाना थू सब? हमका का पता? अरे तो तू सबने रहा थू कहाँ, ना जान तू तो? अरे तो छता बैठी रहे, हम का बतावत, हमेशा तालवा उनका रखावत है का हम? चढ़ जाओ सबने कुतुब मीनार पे तू, नीचे ये सब का क्या हो जाता, कुछ पता नहीं होता है। अब कौन मुँह दिखाई हम? अरे रुका रहा बाबू, जौन मुँह उहे दिखाया। कहाँ आते हैं उनका, बोला पहले, बोला पहले। यार, यहाँ आवत हो। पता ना सब नहीं कहा। का बा दीदी? ये बताओ पहले, बाबू पेटी के ताला टूट गया, तू जाना थू? हम ना जाई, मतलब हमही तोड़े हैं ना, हमरे का चोरी लगावत है ना, तो हम मतलब ये है भैया। अरे गचर गचर जिन करा, पहले बात सुना पहले। नहीं तो हम मतलब ये कि हमही चोरी करे है भैया, हमका मन के जिन समझा, ठीक है, मतलब हम घरे में चोरी करी हैं। नाहीं, हम तोका होमवर्क समझत ही, मतलब घरे में चोरी होई है, केहू पूछे ना आए। का भा हो? पूछे का भा? का भा बताऊ वो? बाबू के पेटी ताला तोड़ उठा, हमका चोरी लगावत है भाई करा। चोरी ना लगावत है, पूछत ही। तो हम मतलब यह है भाई करा। अरे यार बाबू, तू झेला यार। अरे का झेली? वह छत रखावा जाबा चाहे जाए। बताओ जी, हमार तो नाश होइ गया सब। बाबू, मूस तो ना लेके चला गया है? अब हमारा बे कंटा। मुसवा लेके चला जाए पेटिया से। ताला टूट गया भैया, ताला तोड़ के निकारा बा। तब के लइ जाए यार, जब केउ लेहे नाहीं तो? हम कहा था घर में सब जनी रहा दिया यार, ये ना जान दिया था यहाँ गाँव वाला चोरी करे। हम का जानते ये कहाँ रखे हैं हो? हाँ, यो सही है यार। अरे दुल्हन, पेटिया में रहन का देख ले, 1000 दे जाके। हम काहे देखी केउ के चेक? अरे हमारे का मतलब, अगर तोहका सब चेक लेबू खोज वैसे खोल ले लेबू, हमार ताला टूटा है। तो हम मतलब है भैया, हम चोरी करे ना, हम एक पल ना रहब हियाँ, हम जाते अपने नैहरे। अरे सुनबू? बतावा यार, अभी एक लफड़ा और एक पैदा हो गया ससुरी के घरे, मने पूछबो करा, ऊपर से का होता है, ऐसे तउआ जाती है, जैसे लागत है। अरे भाई, पूछे के बाद हम गुनाह है हम तू सब क्यों पूछबो न करे कैसे? का करी, कुछ समझे नहीं मिलत है। इनके सब ही तावा चढ़ रहा था, हम तो कौनो काम के ना भाई। आवा पहले। अरे कहा तही रहाई दे जाए क्या? हम ना, हम जाम। अरे सुनबू, जल्दबाजी में कौनो फैसला लेवा जिन करा। तोरे घरे में एक पैसा की इज्जत ना है, काहे के रही हम? अरे अब रहा कहा तही ना। नहीं, हम ना रह। बताओ, ताला टूट गया, तोरे भाई करा हमका चोरी लगावत हा। चोरी ना लगावत हा, कहत ही तो रहन है। काहे कहत रहन? का कहत रहे तू का? चोरी लगावत रहा तू। अरे हम कहत ही यार, ई बतावा, जरा चोरी ना के यहाँ तो का करे कूद के नैहरे भागत यहाँ ये? तू यार भैकरा चोरी लगावे जइहे थइये। अरे यार बाबू वहाँ पूछ लें के ऊपर चोरी लगावत है, यह से पूछे है, बाबू के पेटी के ताला टूट गया, जाना तू का? बस ये तो टिहाई है इतने में। काहे पूछते रहे हमसे? हम कहा था अपने बैग तलाशी दे। तो वो का लागत है भैकरा मेहरा चोरी करे है? तो वो चोर दिखात यहाँ है? एक काम करे, बैग चेक कराओ तो। नहीं ना चेक कराऊं। बैग चेक करो हम कहती ना। अरे काहे चेक कराई, मन कपड़े तो है हमारे। इनका इतना विश्वास नहीं। नहीं। हाँ तो चेक करावा ना, कहो बाबू। हाँ तो और का चेक करावे? चेक कराई दे। कहा तई निछान कपड़े है बस। अरे तो कपड़ा तो है, कपड़ा लगे हमारे बाबू पहिर लेंगे, काम का तई। कहा तई हम ना चेक कराऊं। हमका कपड़ा के ना जरूरत है, तू चेक करा दे बस। छोड़ पहले, चेक करा ले। ले खोलो। अरे तू खोल, हम ना खोला। खोला तू ना। हम ना खोला, तू खोला। तू चोरी लगा तो तू खोला। एक काम करा, तू खोला, पता चला। कहाँ रहाई दे? तू भैया बने है तो अकेला खोला बस। का बा होई? देख ले। ये देखा, हमका फंसावे खातिर रखा है, हम ना जानी थी। इनका देखा हो, कलयुग के मेहरारू वही है, इनका फंसावे भी ना। अब आई ऊँट पहाड़ के तरे। मारे यहाँ सब जने जो भी आया घरे में। चोरी तहिन करे रहे ना? हाँ, का करी? बैग पकड़, हियाँ निकल तुरंत। हियाँ निकल ले, जा, वैसे पैदल चली जाए। अरे माफी मांगत है तोसी, माफ कर दे। अरे माफ जा, तो हाथ तेल ले। बतावा बाबू, 15 लाख का चेक तू चोरी कर ले है बाटू। हम तोहरे बिना चोरी करे, ठीक है? का हमरे बिना चोरी करे है? अब भाई ये ले लेते न, देते न अपने सही के। नाही अकेले दे दे कि बतावत यहाँ इनका हम। और बाटी ना हम। तू ज्यादा इनका मानत है भाई करा के। एक काम करा, इनका दे दे, कह दे, लेकिन घरे नहीं आए, एक बात दे दे, करे जा, ले जा, जा, जा। भर जा, तो आ जा। खुश रहा जिंदगी में, लेकिन कबो दिखाया जिन, लेकिन तू इनका, ठीक है? अरे तो हम चलता ही घरे ना, हमका ना पता रहा चोरी करे हैं। पैसा की भूखी यहाँ बड़ी। महतारी बाप के सेवा ना करे, बस तो पैसे, पैसे ज्यादा दिखाता है। तू लालच खातिर सेवा करत रहा भाई करा। अरे ज्यादा बोलबा, एक का झापड़ मारा, भूल जाबू, खा ले भाई। ये चली जा तू, जा बाबू, चला घरे। चला जा, भाग घरे। जा तू। हमका छोड़ देबा तू? और का? यार सुधरिन जाबू। चला चली बाबू हम तू। अरे हे सुन बे। वाह जाती है, वाह। ए, रुकबू। बाबू, अरे मान गया है, चला घरे में रहा, और जौन कहा बाबू उहे करे के पड़े, बताए देते। अब झगड़ा लड़ाई केउ जिन करू। हम ना करब तो झगड़ा लड़ाई अब। और तोका बाबू एक मौका और देता ना, तू जिंदगी से नहा धो लेबू। तू ना हाथ धो लेबू कि नहा धो लेबू? अच्छा, हाँ, वह जिंदगी से हाथ धो लेबू, बताए देते हैं। हाँ, ठीक है, जौन कहिए बाबू उहे करब अब हम। चला। बस ठीक है, दुल्हन चला। चला बाबू।